भाई लोग, हम लोग पहुंच गए प्रतापगढ़ माँ बेला देवी धाम। आप देख पा रहे होंगे चारों तरफ हमारे, ये बेला देवी धाम का परिसर है भैया लोग, बहुत बढ़िया। हमारे सब साथी लोग देखा था, फोटो खिंचवाई करे यहाँ। और चारों तरफ माँ बेला देवी धाम का परिसर है, बहुत ही सुंदर। और पीछे देख रहे हैं सई नदी, जो कि बहुत बढ़िया नदी है। इसी के किनारे बसा है भैया माँ बेला देवी धाम प्रतापगढ़। आगे चलते आप लोग को दिखाई थी, बहुत बढ़िया धाम है भैया। ये सीढ़ी देखा था, बहुत बढ़िया बनी है। आगे मंदिर में ले चलते हैं, आप लोग को दिखाई थी, बहुत ही सुंदर है मंदिर। बहुत शक्तिशाली माता है बेला देवी, सबका मनोकामना पूरी करें। आगे आप लोग को दिखावत ही, देखें, सई नदी के किनारे बसा है भैया, ये सई नदी है। और बेला देवी धाम का मंदिर का नज़ारा चारों तरफ आप देख पावत होइहीं। और यहाँ देख पावत होइहीं आप लोग बेला देवी धाम। भैया, प्रतापगढ़ का बहुत फेमस धाम है माँ बेला देवी का। बहुत ही सुंदर नज़ारा है यहाँ का। आज हम आए गिरे बेला घूमे, हम कहे आप सब लोग का भी दिखाई दी, दूर दूर तक पहुँच जाए वीडियो, जहाँ तक पहुँचे। सब्सक्राइब, लाइक, शेयर, सब्सक्राइब करा। का नज़ारा बहुत ही बढ़िया। इधर आ, एहो, इधर आ। कहाँ घूम रहे? पैर जल जाएगा ना। इधर आ, ए पीहू, इधर आ। अब चल रहे हैं वापस, चलते हैं अपने गंतव्य स्थान पर। सब लोग चल रहे हैं भाई साहब गाड़ी के पास। और चला भैया गाँव अपनी। अभी एक मंदिर पे और चलेंगे, कहाँ जानते हो? शनि देव मंदिर। ये भैया मंदिर के अंदर का नज़ारा बहुत सुंदर बना है भाई साहब। टेंट वेंट लगा है भाई साहब। ये मेन गेट।